बहू रानी, ए बहू रानी। हाय ये दादा, हाय ये दादा, तनी इनके देखो, साँप घरी भर ये सोइहैं बेईमानवा के बेटी। ए कुलवा क तारन हमार, करमो फूटन हमार, उठी जाती हो। आई रे बाप, आई रे मोरी मइया, देखो, देखो, ई नाक नाई नगाड़ा बजावत ही, ई हमें देख देख घुर्रत ही, भतार काटी बेईमनवा क बेटी। उठ रे उठ, उठ रे उठ, बेईमनवा क बेटिया, उठ, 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 हड्डी कटिनिया बेईमनवा क बेटिया, उठ। अब उठिन जाओ तो हमार खोपड़िए खराब हुआ थी, ना अब उठाई डंडा कटाए डारा तो है, बेईमनवा क बेटी। ए, ई तो हमें देख देख आपन नाक नकाड़ा बजावत ही। उठ रे उठ, नाक होए कि तहार नकाड़ा होए, तब्बे हमार बेटउआ नाई सोए पावत है। भाग भाग बहरवा वल्ला, हम कही कौन बात आए। अरे जेकर नाक नाई नकाड़ा जैसे बोलत है दादा दादा, जौन मेर घुर्रत ही जैसे खड़े लीली, ई बेईमनवा क बेटिया। ए बेईमनवा क बेटिया, उठ उठ, सात घड़ी बस सोइबे, सात घड़ी बस सोइबे, उठ उठ। हाय रे दादा, ई नाक होए कि नखाड़ा, जैसे रेलगाड़ी के डब्बा चले धप्पक धप्पक, तब्बे झिनकुआ हमार परेशान रहत है इनके लगे, आ जैसे कोदो दर रहे हैं बेईमनवा क बेटी। अरे बाप रे बाप, घड़ी में 8 बजत है ना, अभी इनके चाय ना नाश्ता, अभी इन्हें घर घर के घर्राटा लियत बाटिन बेईमनवा क बेटी। क्या मम्मी जी, आप सुबह सुबह दिमाग खराब कर रही हैं? इतनी ठंडी हो रही है, सोने नहीं दे सकती? कमरे में से भाग के बाहर आई हूँ धूप में सोने, तो भी आप सोने नहीं देती। कितना परेशान करती हो आप, कितनी डिफिकल्ट सास हो। हाय, काउ कही तू बेईमनवा क बेटी, फिटिकल सास है। आ ये तुहे जाड़ा में सोवा के 8 बजे तक चाय तार हमरे मुंह में नहीं चला गए। और जब लेकिन हाँ लड़की खाए पी के अब घूमे आते एक डोरिया दिए और तू परी सो है ना तो उठो। और सुन लियो, आज हमरे ललका दखिनहा खाना पानी खाए गई हो, तुम्हें बनावे खाए। उठो। आप पता नहीं कैसी सास हो, अपनी बहू से इतना काम लेती हो, है नहीं तो रोज रोज अपनी सहेलियों को बना के खाना खिलाओ। आज मैं इतना नमक मिर्ची भर दूंगी ना कि तुम्हारी सहेलियां उड़ जाएगी। काव कही हो, काव कही हो? जौनी अंगड़ैया लेत हो बे, हथवा गोड़वा तहार तूरी के बहार अब छज्जा पर, जानी कि नहीं? जीजी, ए जीजी। लो, आ गई आपकी तोता और मैना, आपके पीछे पीछे लगने, जीजी जीजी करते हुए। हे जीजी, तू तो खाए बोला रही हो, अभी तहार पतोहिया देखी से सोए सोए अंगड़ैया लिए थी। हाँ जीजी, तब का खावा जाई? अब 8 बज के खाए पिए के जून होई गयो, अभी तोहरे सोवाइन हुआ थी, तब जाई जात है घरे अपने खाए लेवा जात है, है नहीं तो। हाँ हाँ आंटी ठीक है, सुबह सुबह वैसे भी किसी के घर पर आके खाना नहीं खाना चाहिए। का कहे तू, मैं नहीं के उठती हूँ, नहीं हो, बकवास बताओ थी, उठ। ललका दखिनहा, यहीं से खाए जाए के, ये चाहे 10 बजे, 12 बजे बनावे, और खाए जाए के यहीं से। नाही जीजी, अब ना खवाए हम्मे, इतना ही तोहर पतोहिया बेइज्जती कर दी, सब कौने मुँह हम खाई? देखिए मम्मी जी, आपसे ज्यादा तो आपकी फ्रेंड लोग को तमीज है कि कोई बेइज्जती कर दे तो खाना नहीं खाना चाहिए। तू खटिया चढ़ के हमसे बहस ना करो, बस बहुत तहार जबान हुई है, चुप रहो, चुप। नाही जीजी, अब बहुत बेइज्जती होई गए, अब ना बर्दाश्त के पाई, हम जाई थे जीजी, अब ना रुकब। चलो दखिनहा। हाँ जीजी, बहकट्टी पतुआ और धनंगी पतुआ तुहा मुबारक हो, तू एकर सहो, हमरे लोग काहे सही। ठीक है आंटी जी, नमस्ते, जाइए। अरे जीजी, अबहिनो तू रुकबू कि रुकी जाओ? अब कौने मुँहे रुकी? अब रुकी तो समझो कि हम पेटे गिरी हन, और हम गिरी नाई हन, जानियो कि नाही? अरे दखिनहा, अरे दखिनहा, रुकी रहा, रुकी रहा, लड़का समझ के माफ कर दियो। अरे वो लड़का ना हुआ जीजी, अब हम चले ना, बहुत होई गा तहार। तो जाइए, कब से क्यों बोल रही हो चलें चलें, जाओगी तभी तो यहाँ से जाओगी। अब भाग रे ललकी भाग, अब यहू ज्यादा सुने खा का? अरे रुक रे रुक ललकी दखिनिया, रुक रुक। अब्बा आई थे तो तहार बताई थे हम, तू तू जौन तू जबान चलाए हो बेईमानवा क बेटी, अब्बा आई थे। कितना मजा आया ना, मैंने कैसे इन लोगों को भगा दिया। चलो अब तो मुझे खाना भी नहीं बनाना पड़ेगा, अब मैं फिर से आराम से सो जाती हूँ। Bye bye.